बहिनी हमार गई पढ़े, अबहिन तक आई नाई। कब के स्कूलवा छूटि ग होई, का जनी कहाँ रहि जाती। ई नाई कहती कि जल्दी चली, हमार my tension आइ जाली। तो अब की है 10 पास कइ लिहे, ओकरे बाद उनके शादी बियाह हेराए खोजाई के कइ देई, हमरो अब टेंशन खतम होए। बहुत टेंशन रहत है। एक ठो बेटवा बाटे, बम्बई दिल्ली ढाए रहत है, एक ठो बेटवा किसानी करत है। कैसे का करी, इतना महंगाई बा, कैसे हम अपने बिटिया के बियाह करब? वैसे तो बिटिया के हमरे शौक बाटे कि पढ़ लिख के हम अपने पैर पे खड़ा होइ जाई, लेकिन का करी, हमार जीव नाई मानत बाटे। सोचत है अपने जियत जागत में एनहु शादी बियाह कइ देतन, अपने घरे दुआरे वाली होइ जाती तो टेंशन नाई रहत। आई, आई गयू बहिनी, आई गयू। आओ, आओ, बैठो खटिया जुड़ाई लियो। बहुत देर लगाए दियो बहिनी। कहाँ देर होइ गए अम्मा, अपने टाइम पे तो आए है। तहूँ ना हमेशा का जनी का घबरान रहत है, घर ही तो आइब। अरे बहिनी, महतारी होई, महतारी का जीव नाई मानत है। 10-5 मिनट अगर लेट आवत ही ना, तो हमार सांस ऊपर नीचे होए लागत है। जा माई, ते इतना टेंशन ना लिया कर। एक तो वैसे तू बीपी का मरीज है, इतना टेंशन लेबू ना तो नाई ठीक बाय। ठीक बाटे हमार बहिनी, नाई टेंशन लिया। जाओ हाथ गोड़ धोई ले, देखो तोहार भौजी का बनाए बनाए ही, जाओ खाओ पी ले, जाओ। सुबह कुछ खाए ना रही, वैसे चली गई रही। ठीक है माई। माई ते खाए खाना कि ले आई ही, हमहू तोहू खावा जा मिलके। ए बिट्टी हम खाएन, तू जाओ खाई लो, जाओ। ठीक है माई, तो हम खाए का आवत है। अरे बाप रे बाप, ई का हुआ तबाय? अरे दादा रे दादा, सिनवा बहुत पिरात है। अरे माई रे माई, अरे बाप हो, ई का हुआ बाटे? का हुआ बाटे हमें? अरे माई, ई का होई गए? ई ते कैसे खटिया पर से गिर गए माई? अरे बहिनी, अरे बहिनी, बहुत जोर से सिनवा हमार पिरात बाटे। लागत बा अब नाई बचब। मार देहिया पूरा पसीना पसीना, गर्मी बहुत छिटकत बा। अरे बाबू, ससिया नाई ले पाई था बहिनी, अब नाई बचब, नाई बचब। भौजी बुलाए दो अपने, भौजी बुलाए दो, कुछ बात करे, से बात कइ लेई। ए बहिनी। अरे अम्मा, ई कुल ना बोल, ई कुल ना बोल, तोका कुछ नाई होई अम्मा, ई का होई गए हमरे अम्मा के? अरे बापू, टाइम नाई बा, टाइम नाई बा बिटिया, बोलाओ, बोलाओ अपने भौजैया के, हम्मे बतुआए बाटे, ओका कुछ बतावे के बाटे, बताई दियाई, नाई तो रहि जाई हमरे करेजवा में। अरे बहिनी बोलाओ। भौजी, या भौजी, अरे जल्दी आओ, देखो अम्मा के का होई गए। अरे बहिनी का होई गए, का होई गए अम्मा का हो? अरे भौजी देख ना का होई गए अम्मा के, कहती हम नाई बचब, हमरे पास टाइम नाई बा। कान का कहे चाहत बाटी तू से भौजी, सुन, सुन देख का कहत बाय। अरे बहिनी सुने सुनावे के बाद में सुन जाई, पहले अम्मा का लेके चलो हॉस्पिटल। हाँ भौजी सही कहत है, अम्मा के लेके चलो पहले हॉस्पिटल। अम्मा, हे अम्मा, पहले चल तोका हॉस्पिटल लेके चली, कुछ नहीं हुए देब अम्मा, तोका कुछ नहीं हुए देब। आय, आय, अरे बापू, नहीं, हम कहूँ नहीं जाबे, हमरे पास टाइम नहीं बा। दुल्हनिया रे, ए दुल्हनिया, हमरे लगा बैठ, हमरे लगा बैठ। बैठ गए अम्मा, बैठ गए। छोटकी दुल्हनिया कहाँ बा? छोटकी, ओहू बुलाओ, ओहू बुलाओ। छोटकी भाभी, ए छोटकी भाभी, जल्दी आओ। अरे अम्मा, ई खटियावा छोड़ के निचवा कैसन लोटी हई? आय बहिनी। अरे भौजी, अम्मा के बहुत ज्यादा तबीयत खराब बाटे, खटिया पर से अम्मा गिर गए है। अम्मा, अम्मा हो, का होई गा तुहैं अम्मा? दुल्हन हो, अभी कुल ना पूछो का होई गए। अब हम बचब नाई, हमरे पास बहुत कम टाइम बाटे। हाँ, हाँ, अब हम जात हई तोहरे लोग के छोड़ के। हम अपन बिटिया भी तोहरे लोग के हवाले छोड़ के जात हई, छोटका दुल्हन, बड़की दुल्हनिया सुनत है? हाँ अम्मा, हाँ हम सुनत हई, सुनत हई अम्मा। महतारी जैसे प्यार दिहू हमरे बिटिया के, कबो एहसास ना हुए दिहू कि ओकरे महतारी नाई हीन। हाँ, भौजाई महतारी के बराबर हुआ थिन, साबित कई दिहू, साबित। हमरे बिटिया के खूब अच्छे से शादी बियाह किहू अच्छे घर में, जौन मन कही तौन ओकर करायू, पढ़ाई लिखाई, सिलाई, पार्लर, जौन भी ओकर इच्छा रही सब पूरा किहू। दुल्हन, ए बड़की दुल्हनिया, छोटकी। अरे अम्मा, मन के सब कुछ हुई, लेकिन ऐसे ना बोला, तुहैं कुछ नहीं हुई अम्मा। अरे अम्मा, अच्छे से ख्याल रखब अपने ननद के, अपने बिटिया जैसे उनके जान मान रखब, लेकिन अम्मा ऐसे ना बोलो, छोड़ के तू ना जाओ हमन का अम्मा। बस हमें यह कहे के रहा, हम कह दियन, माँ जीव हल्का होई गए, अब हम ऐसे नहीं चिंता जा सकी थे। दोनों दुल्हन ख्याल रखे रही हमरे बिटिया के, कोनो दुख तकलीफ ना आवे। अरे माई हो, जय श्री राम, राजा राम, जय श्री राम। नहीं अम्मा, नहीं, हमन के छोड़ के नहीं जा सकती हूँ। अरे हमारे अम्मा, अरे हमारी सासू अम्मा, इतने जल्दी काहे छोड़ के चली गई रे दादा? कि इतना भारी जिम्मेदारियां निभाई पाई सासू अम्मा? बहिनी, अपने भैया के लगा फोनवा लगाई के बताई दियो कि ऐसे ऐसे कांड होई गए बाटे। ठीक है भौजी। मलकिनिया, या मलकिनिया, आई गएन हम बम्बई से। अपने माई से बोलू बतुआई नाई पाएन, देखो नाई पाएन, हमार माई चट्टे पट्टे में चली गए, कुछ समझ में नाई आवत है। अरे भैया, आई गए हो? हाँ बहिनिया, आई गएन। ई कुल का होई गए रे बहिनिया, ई कुल का होई गए? माई के का होई गए रहा जौन हमन के इतने जल्दी छोड़ के चली गए? भैया, हम अनाथ होई गएन भैया, हमें माई छोड़ के चली गए। अरे बहिनिया, ऐसे ना बोल, ते अनाथ नाई है, हम हई तोर भौजाई बाटी। भौजाई तोका अपन बिटिया जैसे मानी, आ हम अपन बिटिया जैसे तोका मानब। ते टेंशन ना लिहे, तोर भाई नहीं, तोर हम बाप होई, बाप। बस भैया, बस आप ही लोग के तो सहारा है, माई तो चली गई छोड़ के। बस बहिनिया बस, अब रोओ ना, रोओ ना, हम आई गए है ना, सब कुछ ठीक कइ देबै, ठीक कइ देब सब कुछ, रोओ ना। बहिनिया, तोका जौन जरूरत लागी हमसे कहे, हम सब दिलाइब तोका। तोका जितना मन करी पढ़े के, उतना पढ़ाइब, जौन ते बने चाहबे, करे चाहबे, तौन हम कराइब, सब कुछ कराइब। कबो एहसास नाई होए देब कि माई नाई बाय। ठीक है भैया, ठीक है भैया, बैठो, भौजी भेजी थे पानी लेके। हाँ, जा बहिनिया, जा। ई कुल कैसे होई गे मलकिनिया अचानक? ई माई के कैसे अचानक अटैक आई गए? कैसे हमन के छोड़ के चली गए? कुछ समझ में नाई आवत है। ए झिनकू के पप्पा, ई अचानक नाई भा है, बहुत दिन से बूढ़ा के हालत खराब रहा। आ एकर कुल के वजह ना, तहार जौन बहिनी है, बहिनी एक ठो जौन राज दुलारी, उनके वजह से। काव कहते मलकिनिया, हमरे बहिनी के नाते माई के जान चला गए? और नहीं त का, केतना तहार माई परेशान रही तोहरे बहिन के पीछे, उ तो हमही जानी थे कि तो तहार बहिनिया, कि तो तहार माई जानत हिन, और कि तो भगवान जानत हिन, जाने? हाँ, बहुत भूजे रही, बहुत भूजे रही। जौन माई तहार मना करे, उ अरबदाई के बिटिहनी करे उ है। अरे दादा, अरे दादा, एको घंटा भय नहीं आए बड़े जन के, और चुगली शुरू होई गए इनके हर कवार करे के। अब वहाँ बहिनी का कौन गलती रहा, जौन ये बहिनी के वजह बतावत बाटी कि अम्मा चली गई उनके वजह से। का बात करत है मलकिनिया, ई कुल बहिनिया के वजह से भा है? तब का, तोहरे बहिन के वजह से तोहर माई गई है आज, नहीं तो इतने जल्दी वो जाती नहीं। हाँ, मोबाइल फोन दिए रहो घर में कबो इमरजेंसी के लिए ना, तो तोहार दीदी चलावत रही दीदी, और वहाँ तू नहीं बैलेंस करावत रहो, हम नहीं करावत रहन। अम्मा के लगे पैसा कौड़ी कहाँ से रही जौन अम्मा डलई है, अम्मा नहीं करावत रही, तो के करावत रहा? हाँ, के करावत रहा? जैसे इलू इलू करत रही ना, बतुआत रही, उहे करावत रहा, जाने। आही रे मोरे मैया, इतना बड़ा इल्जाम लगावत बाटी बड़की जीजी बहिनी के ऊपर। रात रात भर बतुआत रही, तहार माई हुए देखी सुनी, जब बोली डांटी त कहे कि रॉन्ग नंबर हुए, रॉन्ग नंबर हुए, कह के माई के उल्लू बनावत रही, लेकिन माई कुल समझत रही कुल। हाँ, उन्हीं टेंशन से आज माई चल बसी है। अच्छा, एकरे मतलब हमार माई आज गए हमन के छोड़ के, ई कुल बहिनिया के नाते आए, बहिनिया के नाते। अब मलकिनिया तही बताओ, अब हम का करी? का करबो का? जितने जल्दी हो सके उतने जल्दी खदियरो यहाँ से शादी बियाह कई के, कौनो दलिद्दर दुर्भिक्ष के घरे बियाह कई के। हाँ, भेजो अपने बहिन के, नहीं तो नकिया पुछिया जौन बचा खुचा बा ना, तार बहिनी कटाए दी है। सही कहत है रे मलकिनिया, सही कहत है। हमरे माई के जान ई बहिनिया के नाते हमरे गए है ना, तब अपने लोग के इज्जत ई बहिनिया के नाते नाई हम जाए देबै। एकर जल्द से जल्द हम बियाह करीत है। हाय रे दादा रे दादा, अबहिन 10 में पढ़त बाटी बहिनी, अबहिन एग्जामो नाई दिए ही और बियाहे शादी के बात होत बा। ई काव चलत बाटे बड़की जीजी के दिमाग में? हम तो ऐसे ना होए देबै, बिल्कुल ना होए देबै। अबहिन हम शादी बियाह उनके ना होए देबै। वो पढ़े चाहत ही, पढ़िए, कुछ बने चाहत ही वह। एक महीना बाद। भैया, ए भैया, ए भैया, ए। का हुए? भैया हो, हमें 50 ठो रुपया दे दो, स्कूले जाई थे, हमार कापी खतम होई गा बाटे, तो हमें कापी लेवत है। कहूँ नाहीं जाए के बाटे स्कूल कॉलेज, जाए घर में काम करो अपने भौजाइन के साथे, भौजाइन के साथे काम करे के सीखो, खाना बनावे के सीखो, कपड़ा लत्ता धोए धाए के सीखो, घर के काम सीखो। चलो। ई का कहत हो भैया? हमें स्कूल जाए के बाटे, हमें पढ़े के बा, हमें पढ़ के कुछ आगे करे के बाटे भैया। ऐसे ना करो भैया, हमार पढ़ाई ना छोड़ाओ, हमें दे दो 50 रुपया, हम कापी खरीद ली जाई। एक बार कहे पे तुहें समझ में नाई आवत है, आय? कहत ही ना तुहें नाई पढ़े लिखे के बाटे, आज से तोहार घर से बाहर भी निकलब बंद। घर में रहो और घर का काम सीखो। तोहार हम शादी बियाह देखत ही, तय तमाम कई के तोहरे घरे भेज देब। वहीं जाई, वहीं से पढ़ियो लिखियो जौन पढ़े लिखे के रही। हाँ, शादी बियाह, शादी बियाह हमार इतने जल्दी काहे करत हो भैया? काव कहत रहे हो कि हम तोहर बाप दाखिल है, जौन हम करे चाहित है तौन करइबे, जितना हम पढ़े चाहित है हमें पढ़इबो। ई काव कहत हो भैया, इतने जल्दी भुलाई गए हो? भुलाई गए, कुछ नहीं करे के बाटे तोहार वाली, अब हमार वाली चली हमार, समझू कि नहीं? जाओ घर में जाओ। अरे भैया, ऐसे ना करो भैया, ऐसे ना करो, हमें पढ़े दियो, हमें पढ़े के बाटे भैया, भैया हमें पढ़े के है। पढ़त हिउ कि सबके पढ़ावत हिउ, भगवाने जाने। कहत हई ना, सीधे कायदे से अंदर जा, अंदर जाके घर के काम सीखो। चलो अंदर चलो। अरे बहिनी, अरे बहिनी ये। रह जइहैं, भल भे कि हमार मेहररुआ पूरा सच्चाई इनके बताई दिहे बाटी, नाहीं त हम पढ़ौतन लिखौतन, जौन कहती तौन करौतन। पता चलत कि पढ़ावत पढ़ावत हमन के पढ़ाई के निकल गई थी, चिड़िया उड़ी होई जात फुर्र। त हम का करतेन दादा, नाक पूछ हमार कट जात कट। भल भे हमार मेहररुआ का कि कुल इनका सच्चाई हमें बताई दिहिस। लाओ लगाई मामा के लगे फोन। हाँ, वनही कहूँ रिश्ता उश्ता बतावे और एकर तय तमाम कई दिए। हेलो मामा, नमस्ते। खुश रहो बेटवा, खुश रहो। और का हाल चाल है? हाल चाल तो कुल ठीक है बाटे मामा, जनबे करत है। माई के जाए के बाद एक ठो हमरे घर में बहिन बाटे सज्ञान, ओकर शादी ब्याह करे के बा, तो उही के बारे में हम फोन किए है। कौनो बढ़िया रिश्ता उश्ता हुआ तो बताओ। अरे तो अबहिन झिनकी पढ़त बाटी ना भैया। पढ़ बहिन, जतना पढ़े के रहा भैया, अब नाई पढ़ाए ओढ़ाए के बाटे, जनबे करत हो। अब का बताई, घर के परिस्थिति अब थोड़ा ढील होई गा बाटे माई जाए के बाद। हमहू घरे बैठ गए हई, नाई तो माई रहत रही तो जिम्मेदारी आपन संभारे रहत रही। अब केहू नाई बाटे तो हम घरे बैठ गए हई, कहाँ से पढ़ाई लिखाई? तो सोचत हई कैसे छुतरे पतरे में कई के बियाह शादी पठाई दियतेन। वैसे कितना पढ़े बाटी झिनकी? 10 तक पढ़े बाटी मामा। अच्छा अच्छा भैया ना, हमरे नजर में एक शादी बाटे, बहुत बढ़िया है और पैसा कौड़ी वाला है और पढ़ा लिखा भी लड़का बाटे। हम बात चलाइब, अगर उनके लोग हाँ करिहें तो आगे बात बढ़ाइब। ठीक है, ठीक है मामा, जैसन होई तैसन बताए, ठीक है। ठीक है भैया, तब रखित है, बताई फोन कई के। ठीक है मामा, नमस्ते, खुश रहो। चली मलकिनिया से बताई दी कि बियाहे के बात कराई दिए है, दुइ चार दिन में अगर फाइनल होइ जाई तो देख देखौआ कराई देब और चट मंगनी पट बियाह कई के न खदेरित है। मलकिन, हे मलकिन। का भा हो? लेकिन हम का कहत हई कि मामा से बियाहवा के बतिया किहे न झिनकी का। हाँ, बतावत हइन कि बहुत बढ़िया रिश्ता बाटे, दुइ तीन तल्ला का घर बाटे और पैसा वाले पार्टी है और पढ़ा लिखा लड़का है। पगलान है का? हैं? पगलान है? इतना अच्छा घर दुआर वार देखबो ना तो ऐसे खर्चो करे के पड़ी, खर्चो। हाँ, पगलाओ ना, हम अपने मौसी से बात किए ही, हमार मौसी बतावत रही कि थोरे थारे में बढ़िया घर होई, मिल जाई, हम कराई दिया। बढ़िया घर और पैसो नाई लागी? तब का, मने अपने आगे लड़के बच्चे नाई हैं का, ये अपने बहिनिया कुल लुटाई दिया का? अरे मलकिनिया सही कहत बाटे। तब कैसन तोहर मौसी बताए बताए हैं कहूँ कोनो रिश्ता? अब बतावत रही, कहत रही एक ठो रिश्ता बाटे, खाली लड़कवा के बस एक्के कमी बा कि इतनी भर उमरिया ज्यादा बाटे और कुछ नहीं। और कहत रही कि कौनो चीज के कमी नाई बा, पैसा कौड़ी और कमात धमात भी बहुत बढ़िया है। फूले के बिस्तरा पे तोहर बहिन सुती है, हाँ, मौज से रही है, मौज से, अगर वहाँ रिश्ता होइ जाई तो। चलो ठीक है बाटे ना मलकिन, वैसे भी लड़का के उमर दुइ चार साल बढ़े ही रहत है, ओकर तकलीफ नाई बाटे। मौसी से अपने कह दियो कि ना हो बिहान आई के हमरे बहिनिया देख ताक लिए, पसंद रहे तो चट मंगनी पट बियाह कई के आपन हटाई दिया जाए। काव कहत हियो? अरे मोरे मैया, ई तो इनका लोग रिश्तो दिया ताक लिहिन। अब बहिनी का सही में बियाह शादी कई के पठाई दी हैं। नाई नाई, हमें कुछ करे के पड़ी, कुछ ना कुछ तो करे के पड़ी, नाई तो जिंदगी खराब होइ जाई हमरे नंद रानी का। और भैया बताओ, आए में कोनो तकलीफ तो नाई भय? नाही दीदी, कोनो तकलीफ नाई भय। जल्दी से बुलाए दो लड़किया, हम देख लिये, जाई हमें जाए के बाटे कहूँ अंतय। अरे भैया, तना का जल्दी आना है, पानी पत्ता पियो, चाय पियो, नाश्ता करो, ओकरे बाद फिर लड़की देखो तब जाओ। अरे दीदी, बहुत बिजी मनई है, टाइम नाई है। देखाई दे दो तो लड़किया तो बहुत नीक रहत। का रे मलकिनिया, इहे लड़कवा हो का? हाँ, इहे हुआ लड़कवा। देखो कितना स्मार्ट और हैंडसम देखात है, लंबा चौड़ा का बाटे। अरे मलकिनिया, ई तो हमरे बहिनिया से बहुत ज्यादा बाटे उमरिया एकर। ई हमरे बहिन के जोड़ी ना एकरे साथे बैठी। छछन्ने पारेव, छछन्ने पारेव मेहररुअन खान, तोहरे खरती नाई देखे जात बा, तोहरे दीदी खरती देखे जात बा। आ कहो कमी बाटे, आय कहो कमी बाटे? इतना बढ़िया कमात धमात है ना, रानी बन के रहिहैं तोहार दीदी, रानी बन के। हीरो लइके अइबो का? हीरो लइके अइबो तो ऐसे नोटियो लागी, नोटियो। बड़का आए बाटे, रजवाड़े घरे करावत है तौने पे ई मेर का हाल बाटे। उमर के का बाटे? उमर बड़ा तो बात का से, लेकिन पैसा कौड़ी तो बाटे। हाँ रे मलकिनिया, सही कहत बाटे। आज के जमाना में सब कुछ पैसा है, पैसा, पैसा है तो सब है। हाँ तो उहे पगलाओ ना, अब बीच में टिप्पी टिप्पी बोला ना। लइके आवत ही तोहरे बहिनी के, अपने बहिनी के समझाई दियो कि ज्यादा चपर चपर ना करिहैं, जतने पूछी जाई बस उतने जवाब दिहैं। ठीक है, जा ते लइके आ बहिनिया के हमरे। भैया, ये हुए हमार ननद रानी, देख लिया। चाचा जी नमस्ते। चाचा जी? हम चाचा जी नाई होई। उ चाचा जी नाई हुए जौन नमस्ते करत बाटी, उ लड़कवा हो लड़कवा, जौने से तोहार शादी तय हुअत बा। ई का कहत बाटी भौजी? ई बुढ़वा से हमार तू शादी करैबू? ना, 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 हम ना करबे शादी बुढ़वा से। अहि रे मोरे मैया, मोरे दादा हो, आज तो बहुते अत्ते कई दिहिन बड़े जने हो। बड़की जीजी, हम कब्बो नहीं सोचे रहन कि यहाँ तक इनके लोग गिर सकत हिन। बताओ, इतनी सुंदर सा घर हमरे नंद के बुढ़वा के हवाले करत बाटिन। बेचारी के पढ़े के मन रहा, पढ़ाई लिखाई ओकर छोड़ाई के घर में कई दिहिन, और ऊपर से ओकर शादी करत हिन तो उहो बुढ़वा से। ज्यादा चपर चपर करबू ना त ठीक नाई खाई। जहाँ कहत हई उहीं आँख मून के शादी कई लियो। राज करबू राज, भले उमरिया में बड़ा बाटे, पैसा कौड़ी बहुत बा, समझियो। नाही भौजी नाही, हमें पैसा कौड़ी लेके नाही चाटे के बाटे। हम ना करबे शादी बुढ़वा से, ना करबे। सुनत हो तहार बहिनी का कहत बाटिन हो, काहे नहीं समझावत बाटे हो? इतना अच्छा रिश्ता फिर कबो जल्दी मिली ना, ये का जान लिहाओ। अरे हे बड़की दीदी, हमें लड़किया पसंद बा, कुछ पूछ जाँच सकित है? हाँ, हाँ भैया, काहे नहीं, पूछो जाँचो, पूछो जौन पूछे पछोरे का है। इसे नाम का है तहार? कुछ नहीं नाम है हमार, नदी गाड़ू नहीं खाए। चला जा यहाँ से, नहीं बापा सैंडलिया निकाल के बतुआ मारे का जान लियाओ। चला जा, हम नहीं करे बा तूसे बियाह हुआ। तोहरे बहुत ज्यादा पर निकरी गए बाटे, टाई टाई बोलत बाटियो, आय? अरे सीधे से पूछत ही नाव गाँव तो बता नहीं पावत बाटियो, टेढ़े बोलत यू। माई मर गई, तू चली गई होती संगरिया तो बहुत अच्छा रहत। हमरे मुड़े पे छोड़ दीन तुम्हें चूरे खरती। भौजी, हमें लड़का नहीं पसंद है तो हम कैसे कैली बियाह? हमें कौनो जवाब ववाब नहीं दियो बा, हमें शादी नहीं करे का तो नहीं करे का बस। अच्छा दीदी, हमें बहुत काम बाटे, लेट हुआ था, हम जाइत है, जैसन होई तैसन हमें फोन में बतायो। वैसे तो हमें लड़की एकदम पसंद है भाई, हमरे तरफ से हाँ है। अरे भैया, का फोने सोने बतावे का बाटे, हमरे तरफ से हाँ ही बाटे, हाँ ही, हमहू के एकदम पसंद है हमरे नंद के लिए, ठीक है? ठीक है दीदी, तब चलित है, हाँ? हाँ भैया, जा निश्चिंते जाओ, रिश्ता एकदम पक्का समझो। ठीक है दीदी। चला, लड़को पसंद कइ लिया बा तोहरे बहिन का, अब पंडित उंडित का बुलाए के दिन तारीख धराई के, मंदिर अंदिर से बियाह कइ के एने खदिया रहे यहाँ से। हाँ, हाँ, मलकिनिया, ते जैसे कहबे वैसे होई। चल, चल, पंडित से बात करा जाए। हमरे साथे जबरदस्ती नाई कर सकती न, हम ना करबे बियाह बुढ़वा से। माई, काहे हमें छोड़ के चली गए? हम बुलाई ले। बहिनी, हे बहिनी, रो ना बहिनी हो। रोई ना भौजी, तो का करी? हमरे जिंदगिया में अब रोना ही रोना लिखा बाटे। काहे नाई बड़का भैया भौजी समझती न मैं? काहे सब जने इतना बदल गइन? अम्मा के मरते सब आपन रंग दिखाई दीन भौजी। हम ना करबे बुढ़वा से शादी। हम मर जाबे, हम मर जाबे, लेकिन बुढ़वा से शादी नहीं करब। हमार पढ़ाई लिखाई छोड़ाए दीन, लेकिन हम कुछ बोलन नहीं, कहन चलो ठीक बाटे, घर में ही रहब, घर के काम करब। लेकिन ये हमसे नहीं बर्दाश्त हुई, हम बुढ़वा से शादी नहीं करब। हम जाए तो जहर मार खा लियब। अरे नाना बहिनी, ऐसन कुल कदम ना उठाओ हमार बहिनी, हम तोहरे साथ में हई। भले तोहर बड़का भैया भौजी तोहरे साथ में नाही, लेकिन हम हई, हम कुल देखत हई, कुल सुनत हई, कुल समझित हई। लेकिन हम बेबस रहन बहिनी, हम ना कुछ बोल पावत रहन, ना कह पावत रहन, लेकिन अब बर्दाश्त नाई होत बा, अब ना चुप रहब हम। अब हम तोहरे लिए कुछ ना कुछ तो करब, तुहे कुल कदम उठावे के जरूरी नाई बा। तहार छोटका भैया और हम तोहरे साथ में हई, तो बुढ़वा से बियाह तुहे नाई करे के बा ना, तो नाई होई तोहर बियाह। तू तू पढ़े चाहत हू ना, पढ़ के का बने चाहत हू, बताओ? भौजी, हम पुलिस इंस्पेक्टर बने चाहित है। अम्मा का सपना रहा कि हम पुलिस इंस्पेक्टर बनी पढ़ लिख के, तो अम्मा का सपना हम पूरा करे चाहित है, लेकिन बड़का भैया और बड़की भौजी नाहीं पूरा होए दिए। कैसे पढ़ब, कैसे काव करब? हमरे सोचे तोहरे कहे थोड़ी ना कुल होई जाई। मलकिन पुरकिन तो बड़की भौजी है ना। ओकर तू टेंशन ना लियो, हमरे ओथू पे छोड़ दियो। अब हम जैसे कहत हई, तू वैसे करो। का हो भौजी, ते का सोचत है, का करवैया है? हाँ भौजी, तू कुछ अब बोलो ना, अब हम जैसे कहत हई, बस वैसे करते जाओ बस। ठीक है भौजी। 2 दिन बाद। चलो, बहुत अच्छा भय मोटकी, तोरे वजह से ना हमरे बहिन के बियाह बहुत बढ़िया घर में हुअत बा। अगले महीना 15 तारीख के पड़ी गए बियाह शादी के। नसीबदार तहार बहिन रही, जौन इतना अच्छा रिश्ता मिल गया बाटे। हाँ, अब अगले महीना में मंदिर वंदिर से बियाह शादी कई के पठवे के बाद ना दान बा, ना दहेज बा, खाली दुई जोड़ी कपड़ा में विदा करे के बा। चलो मलकिन, अब बहुत तेज से भूख लाग बाटे। बोलाओ झिनकी के, खाना वाना बना हो तो लाओ खाई और जाई काम करी आपन। ठीक है, चलो हमरो भूख लाग बाटे, हमहू तू खाई लेवा जा, ओकरे बाद तू अपन काम करो, हम अपन काम करी। छोटकी, ए छोटकी, बिट्टी, अरे लइका आ हो, खाना पानी मिली कि नाहीं आज के तारीख में हमन के? बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। का हो रे? का हड़बड़ाने कुकुर बिलार दौड़ाए है? का तो का जन्ना हापत डापत दौरी आवत है? अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, बहिनी, बहिनी। का होई गे बहिनी का? बहिनी कहूँ देखात नाही, पूरा घर से लइके बाहरे अंगना दुआर कुल देख लियन, कहूँ नाही है, का जानी कहाँ चली गई। उनका सखी सहेलन किहाँ भी पता कियन, खेत खरियान कुल देख सुन लियन, कहूँ नाही है बहिनी। आय, ई का कहत बाटे? होत देखो शादी ब्याह के दिन धई दियन, अउ लागत बाटे भाग ग केहू के लइके। ई का कहत है रे मलकिनिया? हमार बहिनिया ऐसे कैसे केहू के लइके भाग जाई? देखो कहूँ होई के जने कहूँ गए हुए बइबे करे, ई कुल ना बोल। कुल ना बोली त का बोली? वही ना देखे ना रहो कैसन छछन पारे रही, हम नाई करब बियाह, हम नाई करब बियाह। कौनो से फंसी रहा होई, हमरे देखिस कि हमरे सब शादी बियाह करावत है तो लइके फरार होई गए। बताओ, उनके नाक पूछ का कौनो डर नाई रहा कि हमरे भाई भौजाइन का नाक पूछ कट जाई, इज्जत बाटे गांव गढ़ी में, कैसन चली गई नाक कटाई के। अरे बड़की जीजी, छोटकी बहिनी के बारे में ऐसे ना बोलो, ऐसे नाई रही हुए। लागत है जबरदस्ती उनका बियाह करावत रही, ई नाते वो चली गई घर दुआर छोड़ के। तुहे इतना किया हक दिए बा बोले कहो, अपने हद में रह के बात किया करो, समझी कि नहीं? ई घर के मलकिन पुरकिन हम होई हम, तो जौन कहब उ पत्थर का लकीर है, भाग गए तो भाग गए। तू सुन ले स्वामी, तार बहिन भाग गई, भल बे भाग गई। चलो, जौन खर्चा होइया रहा, वो बची गए। मंदिरे में कम से कम नाई तो ढेर 50,000 तो खर्चे हुआ, तो चलो, वो बची गए, भाग गई तो भाग गई, टेंशन ना लियो। बताओ बड़की जीजी, कौनो फर्के नाई पड़ा, तनिको भर यहर वहर खोज खबर नाई ली कि ला पता कैली, और कहत ही भल बे भाग गई, 50,000 रुपया बची गए। 5 साल बाद। आज तो मजा आई जाई खाना खाए में, पूड़ी, सब्जी, खीर। अरे वाह, वाह, वाह। अरे मलकिन, अकेले अकेले खाई लेबू? का करी, तोहर राह देखत देखत एकदम से थक चुकी रहन, भूख लाग रहा, हम कहन ला खाई ली, जब अइबो तब खाबो अपन। भैया, भौजी, अरे हे हो, ई किया हुआ दादा? पुलिस इंस्पेक्टर आए ना आए बाटी अपने दुआरी पर दादा, हमरे सबका भैया भौजी कहत बाटी, कौनो गुनाह उनाह तो नाई किए हो, कौनो चोरी वोरी तो नाई किए हो, है? भैया नाई मलकिन, हम तो नाई किहन है, ते तो नाई केहू खेते में से प्याज, टमाटर, मरचा उरचा चोराए के लेके आए हैं, केहू कंप्लेंट डाल दिए हुए? अरे, अरे भैया, भौजी, पहचाने नाई हमें? केहू खेते में केहू नाई चोराए बा, कौनो कंप्लेंट नाई भय बा। हम तहार बहिन भैया, तहार बिट्टी। ए भौजी, उहे बिट्टी, तहार बहिनी, जौन बुढ़वा से बियाहवा करावत रहू, आज हम पढ़ लिख के ना पुलिस इंस्पेक्टराइन बन गयन। हाँ, बहिनिया, ते पुलिस इंस्पेक्टराइन? हाँ भैया, पुलिस इंस्पेक्टराइन बन गयन। तोहे लोग हमार जबरदस्ती बियाह करावत रहे हो ना, हम भाग गए रहन घर दुआर छोड़ के। एकरे मतलब तू केहू के लइके भागी नाई रही, तू अकेले भागी रही? अरे बहिनी, आई गयू, कब आयू है? हाँ भौजी, बस अबहिने आयन है। ई का कहत है छोटकी, आई गयू? एकरे मतलब तोका मालूम रहा का कि बहिनी आए वाली ही? हाँ छोटकी, तोका मालूम रहा? हाँ बड़की जीजी और भैया, हमें कुल मालूम रहा कि बहिनी आए वाली ही। और बहिनी कहाँ रही, कहाँ से पढ़ाई की, काव की, ई कुल जानित है। ई का कहत है छोटकी, तोका कुल मालूम रहा तो काहे नहीं हमन के बताए? का बताई भैया, हमरे कहे विश्वास मनतेउ का? नाहीं मनतेउ ना, जौन मेहरारू कहती उहे विश्वास करतेउ। मेहरारू जौन जौन कहत चली गई, उहे उहे करत चला गयो। लेकिन एक बार भी नाहीं सोचे कि हमार बहिनिया अभी ऐसन नाहीं होइ सकत है, ओकर कबो सुने ही नाहीं। बहिनी गलत नाहीं रही, गलत तो आपके मेहरारू ही, मेहरारू भैया। झूठा मूठा जौन इल्जाम लगावत रही, दूसरे के साथे फंसी ही, फोने बतुआत ही, लइके भाग गई, ऐसन कौनो बात नाहीं रहा। पढ़ाई छोड़वाए दी कुल, चलो चलो ठीक बाटे, छोड़वाए दी, छोड़वाए दी, लेकिन बूढ़े से बियाह करवाए होत रही ना, हमसे देख नाहीं गए है। बहिनी तो जात रही जहर महर खावे, लेकिन हमहीं समझाएन है। अरे मोरे मैया, आज तो हमार भांडा फूट गए। 5 साल बीत गए रहा, हम तो सोची कि भाग बिरड़ के कहूँ घर वर अपन बसाई लिए होई, कि 5 साल बाद आई के हमरे मुड़े पे दिक्कत दे दिहिस। हे भैया, वह समय अगर छोटकी भौजी हमें सहारा ना दिए होती ना, तो हम कब के मरी गए होतन, 5 साल होइ गए होत हमें मरे। लेकिन छोटकी भौजी हमार बहुत मदद की हैं, हमें घर से भगाई हैं, अपने नैहरे भेजी हैं। हम उनके नैहरे से पढ़ाई लिखाई कई के आज अपने पैर पे खड़ी है। बड़की भौजी के चलत ना, तो वही बुढ़वा से बियाह कई के हमें भेज दिए होती। हमार कौनो गलती नाहीं रहा भैया। अम्मा के जाए के बाद ना अपनो रंग देखाई दिया और भौजी तो देखाइबे की। का रे मलकिनिया, तोर एतना हिम्मत रे, हमरे बहिनिया के ते एतना झूठा झूठा इल्जाम लगावत रहे, एतना ते परेशान करत रहे, आ हमहू तोरे कहे में आई गएन। अरे, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए। ते हमरे बहिन के जिंदगी खराब करे चाहत रहे ना, हमें भड़काए भड़काए हमरे बहिन के खिलाफ ते ओकर दुश्मन बनाई दिए, हमें दुश्मन। ते ओकर जिंदगी खराब करे चाहत रहे, लेकिन अब तोर जिंदगी खराब होई। निकल जा हमरे घर से, निकल। अरे, ऐसे ना करा, हमसे गलती होइ गए। हम कहाँ जाबे, हम कहाँ जाबे बताओ? बाबा माई भक्खरे में जा, लेकिन जा। अरे भैया, ई काव करत है? भौजी के घर से ना निकालो। भौजी जौन हमरे साथे की, हम नाहीं चाहित है केहू के साथे हुए, तो हम भौजी जी के घर से ना निकालो, और जौन होइ गए तौन होइ गए। हे बहिनिया हे, हमें माफ कइ दे। माफ करे लायक तो हम काम नाहीं किए ही, लेकिन हमें माफ कइ दे, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए। माई जाए के बाद हम तोसे वादा किए रहन कि तोर हम बाप जैसे रहबे, जौन तोर कुल इच्छा रही हम पूरा करब, लेकिन हम कुछ ना कह पाएन बहिनिया, हमें माफ कइ दे। मेहरारू के कहे में हम आई गएन। अरे भैया, चलो जाए दे, जौन होइ गए तौन होइ गए, जौन बीत गए बीत गए। अब गाड़ा बात ना उभारे। अब देखो, हम इंस्पेक्टर बनी गए हैं, आप लोग के खुशी भय कि नहीं? बहुत खुशी भय बहिनिया, बहुत खुशी भय, लेकिन ते हमें माफ कइ दे, एक बार बोल दे कि हाँ, माफ कइ दिहन बहिनिया। हाँ, हाँ भैया, हम माफ कइ दिहन, चलो ठीक बाटे, माफ कइ दिहन, कौनो बात नहीं। कर भला तो सब भला। हे बहिनी, हमहू के माफ कइ दियो। तार महतारी मरत मरत तुहे हमरे हवाले सौंप के गए रही, लेकिन हम कुछ नहीं कह पाएन तोहरे लिए, तो हमें माफ कइ दियो। कहा थई भौजी, सब कुछ भूल जाओ।